भौजी गौने ना जाबई बलम करिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया। वही रे बलमुआ के बड़ी बड़ी मोछिया, वही रे बलमुआ के बड़ी बड़ी मोछिया। हे वहमें लटकेला भौजी हमार बलिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया भौजी। हे ये हो, वही रे बलमुआ के लंबी लंबी जुल्फी, लंबी लंबी जुल्फी, हाँ लंबी लंबी जुल्फी। ओमे लटकेला भौजी हमार नथिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया। वही रे बलमुआ के मोटे मोटे अंगूरी, वही रे बलमुआ के मोटी मोटी अंगूरी। वहमें फाटेला भौनी हमार चुरिया, भौजी गौने ना जाबई हे बलम करिया भौजी। कहानी कहाँ ही दखिनहिया। गौकरिया दौरानी से जीव कचाई गा है। यहाँ कानी का खुडुर बुडुर बूढ़ा घर मा मचाए ही और सोचत रहन कि अब देवरनिया हो तो दोनों मिली ताड़ित की वकाव करत ही। आज हमरे बूढ़ा बक्सा पेटरिया खोले ही तो हमार देवरनिया गायब बा। हेरी तो कहूँ मिलते नहीं। चली वहरिया देखी। कहो दखिनहा, मने तोहरे देवरान जेठान दादा ससुइये से बाँट लियो हो, ऐसो कहूँ होत है कि सासु से बाँट लियो? अरे तू ना जानती, हमरे बूढ़े के दिन भर पिकिर पिकिर करे का आदत है। अरे तो भल भय है तो है, एक किनारे रहे, लेकिन तो ऐसा नाई करे का रहा, जानियो। हे दखिनहा, अरे हम तुम्हें कहाँ कहाँ ना हेर जा रहे हो, उठो चलो घरे तो। अरे अबहीं तो आई है, 1 मिनट का बैठी तैसा आने चली आयु। अरे तो बिना बताए गायब भई तो मनई हेरबे करी। आहे दखिनहा, यहीं आग बताई। हाँ ललका जीजी, का? अरे चल बूढ़ा कान का आवाज, अरे बक्सा पेटरिया पकड़ कुल टटवलत हिरिया अपन। अब चल ना, चल ताड़ा जा, काव कहूँ धरे उठाही जौन खुडुर बुडुर भिनाहन मचाए ही। अरे तुम्हार पूरा घर हेर डारन तो मिलबन किहू। चल ललका जीजी, चलो देखा जाए, काव धरे होइहैं दादा। अरे आओ चलो देखा तो जाए। हे, तू तो वायु लिया ले जात हू भली भइल, कुछ हमसे बताओ तो नाहीं हो। अरे वो बड़े कामे हमरे लोग है, तनिक चाउर साउर पीसे उससे कहे, देखत हुआ रहा बड़ा तयावत है तो का धोए धाए झुरवा उरवा तो ये घूमत ही, तो यहाँ ना आने चली आ रहन। अच्छा जाओ दादा जाओ, देवरान जेठानी बाँटि के कमाही, सास को अलगियाइ दिहे ही। अरे दादा रे दादा, यही बक्सा मा महिया धरे रहन है आपन नोटिया कुल। अब का होई गए, ऐसा दिमागवा काम करत है, कहाँ धई दिहान? तनिको न सूझत है रे मोरी रमवा। एक तो ई पतोहिए जब से बाँट चोट के हम्मे अलगे कइ दिही, और ना हमार दिमाग सेट है। उन्हने इनके नाते हम लुकावत फिरी था अपन बक्सा पेटरिया। हाँ ये दादा, ये अरे ललका जीजी, 1 रुपया दवाई कत्ती मांगा तो नाई देत रही बूढ़ा, कहाँ हमरे कहाँ है? हाँ, अच्छा चुप रहो, सुन। देखो, अरे गड्डी, एक गड्डी नोट रहा, ये सुनाई देखात है, ना गठरिया में है, ना यहाँ में है, तो है कहाँ? अच्छा लाओ जाई देखी और कौनो वाला। अरे हे दखिनहिया, भाग चल रे, नहीं बूढ़ा देख लिया अम्मन का। चल अब की जहाँ जाती वहाँ लुका देखा जाए, चल। हाँ ललका जीजी भाग चलो। का बताई कान कौनी वर धरा है। हाँ बुढ़ौती मैया दिमाग को सरक गा है। समझ में नाई आवत है कहाँ गड्डिया धई दिहन। अरे हम सहेजबो बहुत करियर करी था ना, ऐसा सहेज दिहन कि खुदे नहीं पाई था। जाई देखी डेहरी सहरी कोने। अरे दादाई, पाई के रुपयवा निहाल होई गए हम। यही डेहरिया में चोरवाए रहन। ऐसा ना दिमागवा काम करत रहा। जब डेहरिया लगाए आन तब हंसाने लई चली कहूँ इत्मीनान से गिनी केतना है। बड़े हौसिल्लम भैन हम पैसवा पाक। ऐसन महसूस होता जैसे फिर से जवान हो गए। अरे हे दखिनहिया, अरे झोरा भर रुपया रे बूढ़ा चोरवाए रही। आ चली तो, चली देखा जा कहाँ गिनत थी। चल वहूँ पहुँचा जाए। अरे ललका जीजी, हम तो यह कही था, सबुना सरफवा लावे के नाई दिया नहीं, दवाइया तो दूर। बटोरी बटोरी धरे रही करे। हाँ। चल, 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 देखा जाए नहीं कहूँ लुकवा चोरवाई दिया, केना ना गिने आज तो। हाँ, हाँ, चलो। 100, 100, 100, 300, 80, 80, 80। तो इहो तो 300 मनौ भय। नहीं, 50, 50, 50 के तीन नोट 300 होई गए। अरे बाप रे बाप, अरे ललका जीजी, हम बौराए जाब दादा, जब से पैदा भयन इतना ऊंच गड्डी गड्डी नोट ना देखे रहन। अरे तो हमहू तो रे किसान के बिटिया रहन, नोट कहाँ देखे रहन इतना। अरे हमारा ललका जीजी, अरे तो दई बड़ा रुपया धरे ही बूढ़ा, जान परत है जैसे हमरे पसीना छूटत है देख का। आहा, कैसे बुढ़िया बटोर बटोर धरे रही दादा, हम तो देखिन का बौराई गन। अरे तू देखो तो का करत ही पैसा। का बताई, गिन चुनी लम्मा पइबे नाहीं करी, ततना नहको बटोरत चली गन। हाँ, वह 10 20, 10 20, 100, 150, ऐसे जानत रहन, अब ऐसे ढेर गिनी नाहीं पाई था। हे ललका जीजी, चलो कहा जाए ना कि लाओ बूढ़ा हम गिन दी। हे हाँ रे, चल, चल कहा जाए। हे, ये बहाना चोरवा लिए रे गड्डी। हम ना चोरवा पाइब ललका जीजी, तू चोरवा लियो। मांगे तो बूढ़ा दीहैं नहीं, नहीं। वह तो कही थे मांगे तो दीहैं नहीं, तो चोराई लियो। चलो अच्छा। नाहीं मनो, 90, 90, 90, 100 हुआ था, 300 हुआ था। हे हमारा गिन दी हमरे लोग। अरे दादा रे, इन्हरे आई गई, ला हम अपन बटोर ली। बाप रे बाप, ये कहाँ से सूंघत रही? अरे दादा रे, अरे माई हो। अरे अम्मा, का करे देख के बटोरे लागो, कहूँ के लैली, लाओ गन दी ना, नाहीं गन पावती हो। हाँ, सुतारे नाहीं गन पावती, लाओ गन दी। नहीं ना, हम तोहरे लोग से नाहीं गनवाइब। अरे अम्मा, हमरे लोग गन दी का परेशानी हो? काहे, हमरे गनक ढंग नाहीं है का? अरे अम्मा, गनक ढंग काहे नाहीं है, सुतारे अब भुला उला जाओ, अब बढ़िया से गिन दिया जानी। कुल केतना बटोरे रही होबू, एतना होश तो होबे करी। अब 2.5 लाख तक बटोरे रहे, लेकिन होशिया ना आवत है। हे अम्मा, तब 2.5 लाख तक जब बटोरे रही होशिया ना आवत है ना, तो हेरिया ताको, गन दी लाओ हमरे लोग। ना जानत हो, ऐसे ऐसे धीरे धीरे और भुलाई जाबू तू। एतना तोहरे होशिया है का गड्डी रहा? पान, पान, मनो पन्नरा हो, तीन पान पन्नरा होत है। 100, 100, 100, 300, 90, 90, 90, 300, 50, 50, 50 के तीन नोट हो, 300। हे, हे अम्मा, तब तू गिनो ना पावत हो। गड्डिया का गड्डी रहा? गड्डिया तो भुलान है। तब लाओ, खोलो नोटिया, गन दी हमरे लोग, झोरा में भर दी तहार। नाहीं रहा, जेतना तो हम जानी था 2.5 लाख रहा, बाकी तो गड्डी ना गिन पाई। अब अम्मा, उतने गड्डी होई जितना धरे होबू, यहाँ से कहूँ उड़ी थोरो ना गए। हे, ये हमें समार दुइ गड्डी गायब है रे। अरे अम्मा, देखो, एतना रहा जानियो। हाँ, देखो, एक गड्डी, दुइ गड्डी, तीन गड्डी, चार गड्डी, मनो पान गड्डी है। अरे, सात गड्डी रहा रे, गड्डिया तो गिनला रहन हम। नोटिया बलुक ना गिन पाई त सुतारे, बाकी तो गड्डिया गिने रहन। हे अम्मा, तू लियो झोरवा में भरी, नाहीं तो ऐसे जाबू धीरे धीरे बौराए। हमहू के लागत है, उतने बटोरत जाइत, जितना गन पाइत। खुदे पछतात है, इतना हम बटोरही नाहीं रहा। तब केरवा ऐसा नोटबंदिया महिया, हमार कुल पैसवे बर्बाद हो गया। 500-500 के नोट बटोरे रहन, भले गन वही नदिया में प्रवाह कइ दिहन। मारे डर के बुढ़ऊ बतइबे नहीं किहन कितना धरे है। मनही में से जेबिया काटत रहन। अरे अम्मा, इतना बहुत बटोरे जा रही हो। तो तोहरे बाप का का? हे अम्मा, भुलान उलान तो नाहीं हो, इतना है, झोरम धइ लो चुपाई मार के। हाँ, और जब सुतारे गनवन नाहीं पउतू तो देखो, 2.5 लाख, 2.5 लाख झूठे ना चिल्लाओ बुढ़ऊ। अरे तो गड्डिया तो जानी था, सात गड्डी रहा। ओ लागत है तोहरे देखे सुने में फर्क होइगा, चश्मा के नंबरवा बदले के परी। इही नाते डांगडर कहा ना बीचे बीचे में चश्मा के नंबर बदलवा लियो। तोहरे डबल तिबल नोट देखात होई वह चश्मा बस। तब होइ सकत है। अच्छा भाग जाओ तोहरे लोग, हम अपने झोरा में भर लिया। का हमरे झोरा में भरे ना आवत है का? जो तोहरे लोग गने गने करे हो, गनवाए तो नाहीं तोहरे लोग से, चाहे जौन होइ जाए। और यहाँ ना सोचे झोरा में भरे खाए, झोरा में हम भर लिया। चली हो ललका जीजी, जब नाई गने दिहा का करा जाई? गठिया पाई गन काम भरे, चली बाबू लई ली। नाही बाबू, हमार अखिया इतना धोखा तो नाही दी, हाँ भर गड्डिया फैलाए रहन। बाकी तो होई, पतोहिया कहा थी कि अखिया चश्मा तहार डबल देखात। हाँ, अब समेट लिहन, झोरा में भर ली, और बुढ़ऊ से कह दी आँख देखवाए दे हमार। हाँ, नाही कहियो हमरे बुढ़ऊ दुई ठो देखाए लगे हम। अरे नाही जानू, जब से ललका दखिनहा अपने बूढ़ा के बाँटी हो, पूरे गाँव के पतोहिया सोचत ही हमहूँ अपने सास का बाँट दी, गजब परी जाए। अरे वहाँ आवत ही, आवत ही हो दखिनहा बूढ़ा, जाती मनो खेते ओते कोर खरियाने ओरियाने का। काकी खरियाने कोर का? हाँ दुल्हनिया खरियाने कोर जात है। का करन काकी, बेचारा पतोहिया कुल बाँट दिही। हाँ और का, बाँट दिही तो अब जौन बूढ़े जोग का पावत ही करत ही। हे, हमार पतोहिया हम बाँट दिही तो तोहरे लोग का का? हाँ? चुटकी लेत हू हमार, हाँ? तोहरे सबका काहे मूड़ पिरात है? बाँट बखरा हमरे घरे भाई। चुटकी लेत ही खड़ी हुआ है। ये तो बुढ़िया। हाँ दादा, गजब बोल के गई। नीक भा पतोहिया बाँट के वत्ते कह दी हिला के रही। हे दखिनहिया, अरे बुढ़ऊ तो गहरी नींद में सूतत हरिया है। आओ चल ना, बूढ़ा कौने कोठरिया में पैसा चोरवाए रही रे? नहीं तोहरे पिछवा वाले। तो चल आज हाथ सफाई दिया जाए, बुढ़ऊ का रखावे कही गई, और वो घोड़ा बेच के सूतत है। और हमरे लोग का लगबो नहीं करी, काहे से हमरे लोग बूढ़ा के बाँट के वत्ते भा है, और बुढ़ऊ घर रखवावत ही। हे, का करचू हो? अरे बाप रे, तनिक धीरे बोला, जाग जाए तोहरे दादा। काहे धीरे बोली हो? हे, ललका जीजी बड़े जने तो एकदम बौराई गए जैसे। कैसे धीरे बोलो, अब वो जाग जाइए। यही तहर माई यही कोठरिया में 2.5 लाख रुपया चोरवाई, जाने कि नहीं गड्डी एक गड्डी। माई के रुपया तोहरे लोग चोराई लेबू? हाँ, नहीं कोई एक चवन्नी मांगे दे, मांगे देवे वाली नहीं हो, हारे गारे नहीं निकाले वाली हो तो चोरावा नहीं जाई। और धीरे धीरे बोले जान कि नहीं। हम बाऊ नहीं जानी, तोहरे लोग के जौन मन कहे तौन करो, हम भाग जाई थे। हाँ, भाग जाओ, ज्यादा अच्छा है। चल रे दखिनहिया, हे सुन, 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 त ना जा, यही देखा कर हम जाई चोराए लाई। जा ललका जीजी। अरे बाप रे बाप, ये हमरे अलंग बाँटे के बाद कैसे तोहरे लोग आए हो? वो हमरे गैर मौजूदगी में। अरे बाप रे, ई का अम्मा, मने बाँट दिहु तो हरिया ना आ सकी थे। ओह दिन रुपया गिने रहो तो आए रहन। अरे मने जब से तोहरे लोग रुपया देखो तब से हम बुढ़ऊ के लगाए है कि रखावा करो। और हे देखो, और हेन्हे देखो बुढ़ऊ का, ये से घोड़ा बेच के सोवत, हाँ। अब तो वारदात का अंजाम इन्हन दे देती, हमरे गोरा है इन्हन रुपया निकाले के चक्कर में। जौने दिन हम बाँट के अलगे करे नहीं, वही दिन कहे रहने हर हमरे गोड़हरी ना ना घ्यो। अरे अम्मा, हमरे लोग रुपया पैसा तोहार ना चोरावे आ रहन। का रे बेटउआ, ए, ई बता कि तोहरेन के मेहरारू एहर कैसे आई रे? हमहू नहीं समझ पाई था। ए, दहिजरू, तू कुल समझत हौ। अरे, अन्हन का नियत खराब हो चुका है, वही हमरे पैसा में नजर है। अभी तक कुल कब्बो एहर झांकत ना आई रही। एने बुढ़ऊ तो ऊपर लाके एक बाल्टी पानी झोंक दी हम। चला हो ललका जीजी, उहे मुसवा एहरिया दौड़त ना आए होत, तो का मारे चक्कर में हमरे लोग अइबो ना करी तेहर। हाँ, उहे मुसवे, मुसदनिया में मुस फंसाए रहन हमरे लोग हो बूढ़ा। और जैसे ललका जीजी मुसदनिया उठाई, जैसे भगा फुर्र से, तो वही का पकड़े मारा है हमरे लोग खदिया चले आए तोहरे हुआ। हटो हो जाए दियो। जाती हूँ नहीं। अरे दखिनहिया। आए रही कुल पैसवे डड़ियावे हमार, पकड़ी उठी तो करें का? अब घर में पैसा धरब हमार खतरा से खाली ना आई है। हे बुढ़ऊ हे, यह मना कहता है, एक लात मुख दी पेटो। हे बुढ़ऊ। अरे का हो बूढ़ा, आई गई खतरस? अब वही अखिया लाग है। आधा घंटा से ही खड़ी है, अब वही अखिया लाग है। वारदात का अंजाम देवे आ रही दोनों पतोह, जान पाए हो बुढ़ऊ कुछ, हैं? रंगे हाथ पकड़ लिहन है। अब कोठरी मा हले जात रही। तब बहाना काव मारत ही कि मूस दनिया मूस फंसाए रहे, नेवरिया भागत आगे आ रहन पकड़ाए। जाओ बुढ़ऊ, तू कौनो चीज नाहीं जान पायो। तोहरे बल पे घर दुआर नाहीं छोड़े लाख, अब हमें पैसा हरो हर करे परी। फुरे हो। तब का बुढ़ऊ? बुढ़ऊ, हम तोहरे सहारे रहबे नहीं करब। अब हमें अपन दिमाग लगावे परी। बताओ ले, पतोहिया चली आ रही रुपयवे लूटे। ई तो कहो रिस्के तो बुढ़िया हमें मारिस ना एक बैठ। गलती तो हमार है, सही सोई गए रहन। का रे अम्मा, का बुलाए रहे हमें तैं, आय? अरे बैठो बचवा। भौजी जी कहाँ ही? अरे हमार बच्चा, भौजी ओजी का पूछत ही, जब बाँट बीकिन का हम मौत कइ दिहे ही। ये तो है, ये है। अपने वराने है बचवा, आहियो। हे हमारा बच्चा, तुहैं हमारा बुला लिहन है ना। अरे अम्मा, काज करवाए तैं घर द्वार छोड़ के हंसाई तावे लायक ना है, लड़के स्कूले जात हैं। आज का पढ़ाई जानो बार बार, कुल इनका घर छोड़ के आ है। अरे हमार बचवा ना जानते हो, 2.5 लाख रे रुपया बटोरे है। अब हे बच्चा, का बोले, पतोहिए देख लिही रे, गिनत देख लिही, धरत उठावत देख लिही, एक दिना कुल मिली गए रही चोरी करे मारा। अब जब हम आई परेन खेतवा से हैं, तो कुल हमसे बहाना मारत ही कि मूस दनिया मूस जियाए रहन। अब मने जियाए का और ही बुजरो मूस क्यों जियावत है कहूँ, मने हमरे मुँह से निकल गया बच्चा ऐसे। कुल कहत ही कि मुसवा पकड़े रहन मूस दनिया, जैसे फेंके चलन तैसे ढक्कनवा खुल गया, तोहरे घर की वरिया भाग गया, तोहरे वरिया तो बूढ़ा उहे पकड़े आ रहन। बच्चा सरासर कुल झूठ बोली है। बुढ़ऊ का कह गए रहन रखाओ तोहरे दादा का, केथू लायक नहीं है, जानियो, सुतत रहे टर्राई के। हमार बच्चा ना हुआ, हमार रुपया ले जाती, अपने घरा धई लेती। जब काम परत हम दिया करती बच्चा दर दवाई। ए अम्मा, अम्मा ना विपत कर हमारी कुल रे। धरे रहू तैं अपन अपने लगे, कौनो, का बताई, हमें का करे दिए थे, देख, अगर हमें देबे धरे उठावे का, तो हमार नैहर छूट जाई, भवे ये कहिया बहिनिया बेईमान ही। अब का बोले, तोरे मरे के बाद तब दुइयो चार रोज का भवे हम ना आयन हियाँ। अब कम से कम का बोले, अम्मा ऐसा ना करबे तो हमार नैहरो बना रही। अब का बोले, भौजियो जी नजर में नीक रहब, अब तै महतारी हुआ सु, कौनो मेर का के शक तो ना करी हमरे ऊपर। तब बच्चा तुही बताओ, रुपया का करी? ऐसन करू ना, हम बताई था। ए भौजी लोग, भौजी लोग, तई सुनाई। अरे बच्चा, उन्हन का कर बुलाओ थी? तै टेंशन ना ले अम्मा, अब कुल ठीक हो जाई। ए भौजी लोग, ई बताओ, तोहरे लोग अम्मा बुढ़ौती में बांट के ओत्ते काहे कह दियो? हाँ? घर के पुरखा पुरनिया मने जान लो, बूढ़ पुरनिया घर के जान लो कि छपरा हुआ छावा, जैसे घर पर छाजन के जरूरत हुआ है, छपरा के छाई का रहत है वतन बना, वैसे जानो या छाजन हुआ, तोहरे लोग छाजन में हटाई दिए हुआ। हे बहिनी, हमरे लोग नाय है, अम्मा के बांटन वाटन है, अम्मा अपने बांटी हैं। दिन भर बहिनी पिकर पिकर लगाए रहे, नहीं बात दास हुआ नहीं, बस अपना एक दिन कहा थी रहा, तोहरे लोग से लिए बांट। तब बहिनी, अब जौने में खुश रहे, वह सही है। हमरे भौजी लोग, तोहरे लोग के शर्म नाय लागत है, जवान जवान होई के तोहरे लोग बांट के एक्का मा दोनों जनी बनावत खाचो, बूढ़ पुरनिया मने अपने हाथे कैसे करत हइया, ई कुल नीक नाय है। अरे बिट्टी कब आए? हम बप्पा गोड़ धरी था, बहिनी है। खुश रहा बच्चा। अब बप्पा तुहूँ नाय कुछ जानबो तो वही दिन अम्मा कहत बे कि हमार रुपया पैसा चोरी हो जाता, का बोले घोड़ा बेच के काहे सुता लो, तनी जागा करो, रखावा उखावा करो, कहूँ खेते बारी जाए जो। ओ हे भौजी लोग, सुनो तोहरे लोग, अम्मा जौन रुपया धरे बा, ओका कत्ती हमें बोलाइस है, और कहती बहिनी तू लिहे जा अपने घरे दुआरे, हम मेरा मेरा हम तो हमें बीचे बीचे में दियल करो, तो जो तो ये पुटुक जाइए तो हम हो जा बेईमान। तो हम यह कही था ना भौजी लोग कि उ कुल रुपया पैसा आपस में दोनों जनी लियो बांटी, और का बोले बुढ़ौती में अम्मा का दुई कवर दियो, जानो यही तीरथ करत हूँ। अब ऐसन काम ना करो भौजी लोग कि तोहरे लोग का पतोह है आमे आगे तो ऐसे भूजाए। बहिनी, हमरे लोग का तनिको गलतियाँ ना आई है। अब देखो, कहा थी बिटिया को दे देब रुपया। अरे, तब अब जौने पतोह भुजी है, वह महतारी ऐसे कही है, लेकिन चलो, कौनो बात नहीं है, अम्मा का हम समझाई दिया है। तो रहे बहिनी, साथे खाए पिए, कौनो दिक्कत नहीं है, तब और का। तो हे अम्मा, तनी तहूँ फालतू वालतू ना अपना बोला कर, का बोलत ही रे, घर द्वार सब जनी संभारत ही, दुई कौर तोका मिला करे, वहीं खुश रहू। कहूँ ऐसन तो करत नहीं कि आग लगाए दे, घरे जर जाए। कौनो गलत कही थे बप्पा? दुई कौर बना बनावा पावे खाए, पतोहन उतोहन के जीव का ना अटकाए। जब जीव का ना अटकी है तो पतोह अपन खुशी मना के कुल करिहे धरिहे। और जब उनके हरदम जीव कचवाए रहबू लड़ी लड़ी तो उनका दिमाग सही रही, तब वे ऐसे करबे करिहे जैसे जौन होई हमरे घर में। फालतू अम्मा कल नाई कहे है कि तहूँ ना बोला वाला कर, अम्मा तोरो गलती रहत है। अपन दुई कौर खा, आराम कर, मौज कर और का। तनी भर पतोहियनो का आजादी चाही ना, कुछ इतना पीछे पड़ा कर। सही कहा थी। अरे बच्चा, हमहू ना आलतू फालतू बोलब, कह दो, उन्होंने ना पिकर पिकर करा करें। हम कहा थी अपना नहीं करती। अहे भौजी लोग, तनी भर तोहरो लोग सोचो, बूढ़ पुरनिया हो जानी, तोहरो लोग के बुढ़ौती आई तो तोहरो लोग के पतोह ऐसे करिहे। नहीं बहिनी, कुछ नहीं कहा, बोलती नहीं बोला करें किनारे, काने सुना, काने निकाल दे, उनका बात कहूँ देही नहीं चब दी। सही बात है। अम्मा, जौन धरे है, संदूकी पैसा दे दे भौजी, भौजी धरे वहाँ अपन, का बोले, अपन दुई कौर मिला खा, कई दिन का जिंदगी है, आखिर मर जाबू तो मरे के बाद पतोहियो गारी दी है, ऐसन करम ना करो। ठीक है बच्चा, दे दी था, अच्छा। हाँ, अब हमहू चली थे। बहिनी, चाय पानी पी लियो तब जायो। ललका जीजी, हम जाते चहिया धरे। हमहू चलो चार ठो वहीं से पाता खोट के सहिना बनाई दी। अच्छा तो ठीक है, जल्दी नाश्ता पानी बनाई दो, हम निकली। खुशी मन गए भौजी लोग, महतारी बाप का लेके हमरे रहो, ऐसन काम ना करो कि जगह साई हुए। नहीं बहिनी, अब नहीं मौका दिया। गलती अम्मो के रहत रहा, बकिर तो अब बहिनी जौन तू समझाई दिमाग में बहुत बैठा। हाँ तो है।